आई मोई दैया, मोई ध्यान नहीं रहिया कि कंडा धर लेतू भीतर। आई गोहर पूरे आओ ओधरी गए हैं दैया, सुबेरे बरसा पानी। अब दैया काहे में रोटी बनइहूँ, और सोचते रहिहूँ कि धर लो ई झूर कंडा, धर लो ई झूर कंडा। कहाँ भरे के हुई जाती सब जने, या नहीं कि मुँह ध्यान न रहे तो दुआरे बुढ़ियाना रहती तो बुढ़ियाना धर ले पे। यहाँ मोरे नाव लिख गहा कि मैं धरी हूँ जो धरी हूँ। आज गैसो बढ़ा गे, अब चूल्ही में बनावे के परी, कसत बनइहूँ, कसत न बनइहूँ। देखो भीतर एक आधे जो धरे हो झूर कंडा तो वहीं में लगा के नकरी तो बनाओ रोटी, नहीं आ जाए बुढ़ियावा तो कह दे, "हे तो खा का नहीं बनाई सिया, तुरते खा का चाही, तुरते भूखो लागत चली आवत होई उन्हें।" कहा करत गुलबिया? आए जिज्जी, कुछ नोहा करती रही हूँ। कंडा एठ धर दीन रहूँ रात के झूर झूर। मैं कहा कि धर लई हूँ, आगी वागी बना को जात है। आ ध्यान उचट गे मुनका, तो ये दो सुबेरे बरसा पानी, तो पूरे कंडा भींज गे। अब आज ऐसी साइत रही है कि गैसो बढ़ा गे। सही है, ध्यान एकदम उचट जाती, लागत नहीं रात के बरसी पानी, अब अचानक आ सुबेरे बरसे लाग पानी। अरे का की ना फिर जौन धरे हो वही में नकरी वकरी में बनाया रोटी, का करिया फिर? ए, वह तो आ, मैं कहती रही हूँ कि देखो, भीतर दो चार ठा धरे हुई हैं, तो धरे हुई हैं, नहीं का बताऊँ, का करी हूँ? आए हाँ, ना फिर हो तो फिर मोए ठा से ले आए, का हुई? आए मैं जाऊँ जिज्जी बना लो, आ नहीं वो बुढ़ियाना आ जाई तो कह दे कि अबे नहीं खा का बनाओ, अबे रोटी नहीं बनी है, बुढ़ौनो यही तना आ जाई। कहे गुलबिया, अबे तोहार खावा का नहीं बनाए, अब इतनी कुब्यारा हुई गई है, चौरा करती है सुबेरे से। काहे मैं बनाऊं? कंडा धर दीन रहूं रात के, गैसो बढ़ा के कितनी जल्दी बन जाई। तुम्हें तो सुबेरे से खाबे खाब देखात है। ए, तो कुछ तो बनइहा कल्यावा पानी कि कुछ ना बनइहा? देखा जीजी, मैं कहत रही हूँ ना कि हम वहीं बाली है, मैं जानत रही हूँ। आगे अब ज्यादा बोल दही ना तो लड़ाई आ चालू है। हाँ, सही आ कहती हो, इनते जाओ, नहीं दाई मोरे ऊपर ना खौरे आए। काहे कलुआ के अम्मा, त बना खा के आगे हुई है। अरे अबे नहीं अम्मा, बनाया बनाया हूँ, आई चली आई रही हूँ। मैं कहूँ कि देखो का करत ही गुलबिया, का नहीं करत आए। सुबेरे से चौरा लगा देती हो खा पिए के जून में, या नहीं कि अपाए अपाए घर का नहीं रहा। हाँ, जहाँ बैठ जाती हो तो काम नहीं कुछ होता। अरे बेटा न बतावा करा अम्मा। हाँ, हमको के पहपट न हो बताए थे। गुलबिया कहत रही कि कंडा मो धुई गए हैं, तो मैं कहत रही हूँ कि मो झूर धरे हैं, ले आओ खुद ले आओ बाड़ा से, ता मैं कहे हूँ। और तुम पपा लगती हो तो महू के गुस्सा लाग गया होती। अब मैं नहीं को के पपाती हो पाती हूँ। आई बात समझ में कि नहीं आई? अब मुझे भूखा लागी कस के। आई गुलबिया, मैं जाती हूँ, जो कंडा ले खोए तो ले आए बाड़ा से। हाँ जीजी, मंगा लई हूँ, जो आवश्यकता पड़ जाई, आ नहीं धरे हैं दो चार ठा तो ओत्ते में बना लई हूँ। मैं तुहे बीत दर की कहूँ कि सुबह से पंचायत न लगाओ का। हाँ, 8 बजे मुही नाश्ता चाय कुछ मिल जाए, नहीं मोर पेटे में बिलारी लड़े लगती हैं। हाँ। आई तो कुछ बना नहीं सकती अहू, तुम बना ल्या, अब बाबा का दे दिया, तुम खा ल्या, मोरे वहाँ बैठी रहती हो। कह्या तुम्हार आरती उतारे का आई हो का? कल्यावा पानी नहीं बना सकती हो, मैं बना लें। यह तो सिखोती आहे हो चौरा कई कई। हम नहीं सीखी ताहिन कि तुम्हें लड़ाई का आए हो, तुम देख के जर बर जाती हो जहाँ थोड़ी से हम बोले बताए लागी थे। काम कर लियावा करा, फिर जौन चौरा करे खो करा करा। हाँ, जात हूँ मैं, जब बन जाता है बता दिन, ना बन जा तो नहीं की बात है, मैं बना खा ले हूँ। हाँ, तो धिरौनी ना देव करा। हाँ, जो खाद बना करे तो नीक के बना देते तो खा लेव करा, ज्यादा भाव ना देखाव करा। अरे मुही लागत है, मुही बनाइन खाइन का पारी, ऐसे नहीं है गुजारा। थोड़ी से कुछ कह दे तो चित्ता बाघ ऐसी दौड़ती हैं। अरे हाँ, खाबे खाब देखात है, और कुछ नहीं देखाता। एठा धरे रहे कंडा, और ये नाव लिख जात है कि मही धरो जो धरो, खा भरे का दुनिया देखात ही। आई भौजी, जल्दी से पी ल्या, नहीं जुड़ा जाई चाय तो फिर ना नीक लागी। आई बुआ जुड़ा जान जात होई से, हाँ पी लइहो फिर। अब भौजी तुमहू नेवते चलिया कि नहीं चले कहो? आई कौने दिन तुम जइहा? आई बिटिया का काम आए तो बराते के दिन चलियो, तुमहू का चले को तुमहू चली चल्या। हाँ सही आ कहती हो, बराते दिन चलबे। हाँ कौन लड़का क्या रखी एक दिन के आगे से जा के पारी। अब बरात के चलबे, अब रात भर रहबे, सुबेरे भी चले अइबे। आई बड़ी बराते हैं ठहावे, पूरी फरवरी शादी आ है, पूरी चिट्ठी के ऊपर चिट्ठी आ जाती है। मड़ई जो को नहीं तो को लेवावे के कहत है कि चला आगे से, अब का आगे से कही से तारी है। आई भैया हरा तुम तो चाही जाती हो, तुम्हें नीक है बढ़िया छुट्टा छरीदा हो, लड़का बिटिया छोट नहीं है। हाँ जो को के लड़का बिटिया छोट छाट रहत ही तो राम देख उनके आफत आ रहत ही। हाँ, हमरो जा छोट छोट लड़का बिटिया रहे तो हम नहीं जात रहे नेवते उते, अब आ जा लागी हैं। अरे नेवते में जाए से तबीयत खराब हुइ जाती है और कुछ नहीं होता। ए हाँ, ब्यारे कुब्यारे चाय पिए से, आ घर मा टाइम टाइम से भोजन कइ लेव खाते, चाय पी लेव खाते, हुन ब्यारे कुब्यारे होती हैं, आ सोवे के मिलत नहीं है, तो तबीयत तो खराबे हुइ जाती है। अरे हाँ, सही कहती हो, चल फिर चलबे, दो जने चले चलबे। ओ काकिया, काकी। का कलुआ, काहे कितिराए? ए काकी, मैं पूछत कि अम्मा आई है का हमार? हाँ, हाँ, अम्मा नहीं आई है। तो कहाँ चली गई होई? आई हुन देखिया, गुलबिया काकी हन ठाए होइहैं शायद। हाँ, सही आ कहती, हुन तो नहीं मैं देखे गाँव हूँ। जाओ देखो कहाँ है, कहाँ नहीं है। है कुछ घटा रहा होई तो गुलबिया के लगे चली गई होइहैं, आ नहीं ऐसे जाए वाली नहीं हुआ पाए घर से कहूँ। हाँ, सही आ कहती हो, नहीं ऐसे घरे में बैठी रही है, कुछ में कुछ तो घटक गाबे भा होई। कलुआ रे, हे कलुआ, कौनो नहीं सुनतिया, कहाँ चले गए हम सब जने? काहे का चिल्लात हो कलुआ, कलुआ? त कहाँ चली गए रही है? नहीं को सुनत रहा है, न कलुए आ न तहीं देखात रही है। तुम हो सैतार, यहीं ठा रही हो दुआरे के ठा, मैं कहाँ चली गई रही हूँ? चाय वाय सब जन पी चुके हो का, बन गए है का? ए, तो वहीं का परखे बैठ रहा है, बना न लेते चाय में कोनो मंत्रा पढ़े के का? तो त काहे ही बनौती आही, मंत्र नहीं पढ़े का जो, तू ही मंत्रा पढ़े के। ए, तो मैं यह तो आ कहती हूँ, इतना लड़ो लड़ो कहे आवत हो। जा फट से बना चाय। आर्डर ऐसी ना मारा। हाँ, इनको चाय के होटल न हुआ, घर आए। ए, बड़ा मुश्किल हवे। का मुश्किल हवे? बैठ जाते हो प्रधान सही, अब बस हुई गा। जाने कुछ काम ही धाम नहीं है, जे काम करे के पड़े तो पता चले। मो चाय या रोटी या सब्जी ना बनाई हुई, मैं अपने हिस्सा का काम करी आए हूँ। हाँ। कहाँ गई कलुआ की अम्मा? अहे तो सगली ठाड़ी हो, कहे का बतावा? देख, मैं कहत रही हूँ ना, अबे तक नहीं कुछ बनाई सी गुलबिया। हाँ, अचौरा करत रही 3 घंटा। ये लूझ लगाए से बुढ़ियान लागत है। काहे अम्मा, कहाँ ते अबे नहीं कुछ खा पिए का मिला है का? आई देखत नहीं है दादू, बाँठी सविगा तो ढेंकी ढाका मचाए रहती हैं। वह कह दे कि वह चाय बना के दे दे, वह कही वह चाय बना के दे दे। अब बीच में मैं परेशान हूँ। चाय पिए का अम्मा तुई को मना ना करे, ना तुई को खा का मना करे। तो आज जहाँ मन चले तो वहीं ना आ जाओ कर, पी जावा कर चाय। अरे दादू, जाए बने चाय ताय तो मैं पियूं। बता, तोरे ठा बन चुकी है, ते पी चुका है कि नहीं पी चुके? ए अम्मा, वह तो मैं बात आ कहत हूँ, चाय बनावे का। आई जौन जुगुल जोड़ा हुई जाती है ना, दो के दो, तो बस गप सड़ाका ना बिता देती, इन्हें पता नहीं है कि सुबेरे से को का चाय मिली कि ना मिली। और उधा पुधा ना अम्मा बतावा करा, लड़का का देख लेती हो तो तुम तलब लागे लागत ही चाय के। हाँ, नहीं अबे बैठी रहती हूँ 9 बजे तक, जय मैं ही रोज बना के देती हूँ। अरे नहीं बना के देवा पठौती आहू, जय मैं दुआरे में आके बैठ गई ताए देती हो। हाँ, मौ जानी हो पियरपन। ए अम्मा, त कहाँ गे रही है? कहाँ गे रही हूँ? मैं ऐठा दुआरे आ रही हूँ। ए अम्मा, त कहे आ झूठ बतात हिया, मैं सगले हाथ ढूंढ आए हूँ, नहीं मिलत रही आई। कहीं जात सरगे नुहा चल गे रही हूँ, तो उतर के मैं फिर से आ गई हूँ, यहीं ठा रही हूँ। अरे हाँ, सुबेरे से चौरा जो हुआ था वे, तो महतारी का तो चाची का, त कहा इसका पाएगा पाए घर में रही, ढेंकी ढाका मचा देती हैं चाय खीतिर। देख ला भैया बनिहरा, चाय नहीं मिली तो दाई मोह कस के गुस्सा है। वीडियो नीक लागो तो लाइक, कमेंट, शेयर किन्हा।